बनवारी काका, किस बैग उठाई बड़ा सबेरे सबेरे निकल रहे इतना ठंडिया में? का चाचा, कहाँ सबेरे सबेरे तू सबे चला आया? हम आराम से जात रहे हैं, हाँ? तुहूँ ही बीच में आए के टोक देत गया। अरे बनवारी काका, हम सब खेते बारी जात ही, तू कहाँ सुबेरे सुबेरे बैगवा उठाई लेहा और निकल जाता है? बम्बई उम्बई जाता है का? तो बम्बई उम्बई जात हो तो बताई देना भैया कि हाँ बम्बई जात ही। अरे तो एक दिन पहिलवा बताई दे होते जात ही, बड़ा चुराए के कैसे भगा जाता, हमरे नाई समझ में आवत बा हो। जाने काका, हमका तो कुछ गड़बड़ई लागत बा। बनवारी काका कभो ऐसा जाते नाही बिना गांव हल्ला मचाए। आज कैसे बात होइगी जौन बड़ा गुपचुप में सबेरे सबेरे ठंडिया में कोहरवा में निकल जाता है, जना दिखाई ना, चुप्पे से निकल जाता है, का बात है? अरे यार चाचा, अरे कुछ पूछत जिन जात जा जाना, हमका जाए द्या, निकल जाई हम आराम से। तू सबे बीचो में आई के परेशान जिन करत जा जाना। अरे बनवारी भैया, के तोका परेशान करता भैया? बताई देबे त हमहू सबे सामने वाले के बताई पाउब ना कि भाई जैसे तू चला गया, हमसे सबे से केहू पूछे भैया बनवारी कहाँ गएन, त का बतउबे? बताए रहबे त हम भाई बताए सकी थी ना। अब जानता है गाँव इतना बड़ा बाटे तो तोका ढूंढे ऊँढ़े लगिहीं, त कैसे हम बताई पाउब बतावा? यही बिना पूछत ही, बताई देबे त अच्छी बात है, ना बतउबे त भाई कोनो बात नाहीं, हमार का हो जाता है। अच्छा बनवारी भैया, ई बतावा यार, तू बहुत जमीन जायदाद वाला आदमी है, खेती बारी तोरे भर भर के बाटे, 25 आदमी तोरे हियाँ काम करता है खेती बारी में, कैसे तू भगा जाता, हमरे समझ में नाहीं आवत बा यार। कुछ तो बात बा यार, बताए दे यार बनवारी भैया, हाँ? अरे यार चाचा, ना पूछते तो ठीक रहा यार। चाचा जानता है हम बहुत मुसीबत में ही यार चाचा, हमका जाए दे। बहुत हमार तकलीफ ना समझ पउबे चाचा। बहुत जान ल जौने हाल में हम बाटे ना, हमहिन जानते। अगर आज हम गाँव छोड़ के चला जाब तबही हमरे लिए ठीक बा, नाहीं त हमार त जिंदगी बर्बाद होई जाए चाचा। अरे यार, तू वही बात करे बनवारी यार, इतना देर से हम वही बात बार बार जिन दोहरावा, हम पूछत ही बताई देबे तो तोरे लिए अच्छा रहे। होइ सके तो हम कोनो जुगाड़ बताई देई, तोहार तकलीफ दूर कई देई, जाने। बतावा भैया। तू सबे बिना जाने मनबे ना, और हमका जाऊ न देत जाबे। ठीक बा, बतावत ही आपन कहानी। जाना चाचा, हमरे गाँव में जनते यहाँ 10 ठी घर बाटे और 10 घरे में हम ही और दुई जने बुढ़ापा हन भाई, बुजुर्ग हैं एकदम। और जोन सात घर बाटे, ओमा से सब जानते यहाँ दुबई सऊदिया रहत हन। हाँ, अब वह घरे में हम अकेले, वह गाँव में हम अकेले रही थी, बाकी सब बहरेन रहत हन। तब ये प्रॉब्लम बा, अब ये समझ लिया। अबे सब सऊदिया रहे, दुबई रहे, तोका अपने घरे से मतलब का कि दूसरे घरे से मतलब बा? साले साफ साफ बताओ बे, काहे ते घुमावत हा? अरे चाचा, बतिया यही बा, जौन सात घर बा, जौन दुबई सब रहत हैं, सारे सब सतवा भाई हैं, सब सारे दुबई सऊदिया रहत हैं। बतिया ई फंसी गई बा, सातों घरे में लड़कियां होइया बा। अब यही समझ लब, का बताई तोका हम चाचा। अरे काका, अरे अब समझ में आया, ई साला कांड करे है। और एक दुई ठी ना आए, सात सात कांड करे बा हो। अरे बपई रे बपई, साला अब समझ में आया, इतना देर से बतावत रहा कहानी हमका। का बे बनवारी, सारे तोरे समझ में आई ना आए, हैं? साला का करबई करे, 10 घरे में दुई ठी बुजुर्ग, यहाँ एक ही है बा। अब भाई, अब मिला रहा हरियाली खेती एकदम, का करे आदमी, जाए दे, अब जौन होई के सो होई गया। अरे ये बतिया पहलवा बताए दे होते, इतना का परेशान करे। देखा काका, अब ज्यादा फालतू बोलत जिन, हमें तो हमका जाए द्या, या तू कोनो सॉल्यूशन बतावा, कोनो उपाय है इसी बचे के बतावा, ना तो हम चली। बहुत हम परेशान होई गई तोका सबे के धरे खड़े खड़े यहाँ हमार गोड़ पिराइला, अब तक हम पहुँच गए हो स्टेशन, तू सबे परेशान कई के धई दे यार। अभी हमका ई बताओ, उन्हन आवत आए तो का दिक्कत बा? ते अपने घरे में रहो ना, उन्हन सबसे का मतलब आए? का दिक्कत होए वाला है तोका, का परेशानी होए वाली बा? के तोहका नाम बतावे वाला बा कि तू इन कांड करे आ? हैं? जाए दे, अपन जब अइहें खुदे समझ में आई जाई। अरे यार काका, इतना दिमाग लगावा, फंसब हमहिन। केउ बा ना हियाँ गाँव में, 10 घर में हमहिन एक बाटी। उन्हन 5 साल से गा हैं, 4 साल बाद आवत हैं। अब ये समझ ले, चाहे जे हो समझ जाए। जाए दे जाना काका एका, जाए दे, नाहीं तो परेशान करी फालतू में। केतना समझौबे समझ में आई ना। जाए दे, अपने का करे के बाटे। जब केउ पूछे पाछे तो भैया बताए दीन जाए कि हाँ, बम्बई चला गा है बनवारी कमाए। तब जा भैया बनवारी, निकल जा भैया जूड़े जूड़े, हाँ, आराम से। जौन होए दिक्कत होए तो बताया, फोन फान करे, हम संभाल लेबे। बाकी इधर कोनो प्रॉब्लम होए तो हम तोका बताउब। जा, कोनो दिक्कत ना आवे दे, जौन होए देख लीन जाई। जा, आराम से निकल जा, 2-4 महीना, 6 महीना रहा, आराम से आया। जब सब कुछ अच्छे से बीती जाए, उन्हन चला जइहें तो आया। चला ठीक है चाचा, चला जैसे होई बताया, संभाल लिहा, नाहीं तो हमका सारेन मारी डलिहीं, जानता है, रुक जाब तो मारी डलिहीं। चला जा, जा निकल जा, जल्दी जा, लेट हो जा। नमस्ते गुरुजी। हाँ भैया, नमस्ते, नमस्ते। और भैया बताइए, आपकी क्या सेवा कर सकता हूँ मैं? अरे गुरुजी, का बताई, हम हियाँ रहित नाय, रहित ही दुबई में, तो कलिहाँ आए हैं, हमका अपने बेटौना खातिर बनावे के बा जन्म प्रमाण पत्र। कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं, हो जाएगा आपका काम। अच्छा ये बताइए, आपका बेटा कितने साल का है, कितना महीने का है, कितने दिन का है? अरे गुरुजी, बेटा मेरा 1.5 साल का बा, वही के जन्म प्रमाण पत्र बनवावे के रहा। क्या बात कर रहे हो? अरे, तो जब पैदा हुआ था तो तुम कहाँ थे? तभी नहीं बनवा पाए क्या? जन्म प्रमाण पत्र तभी बनवा लेना चाहिए ना। अरे मास्टर साहेब, बताए हम ना कि हम 5 साल से दुबई में बाटे, तो कैसे हम आए के बनवाए ली, बतावा। अरे यार, आपकी बात मेरे को कुछ समझ में नहीं आ रही यार, मेरे को बहुत कंफ्यूज कर रही है। मेरे को ये बताओ, तुम 5 साल से अगर दुबई में हो, तो साला इधर बच्चा कैसे हो गया तुमको 1.5 साल का? कंफ्यूज वाली बात है यार। अरे यार गुरुजी, हम चाहे दुबई रही यार, सऊदिया रही, हम अपने मेहरारू से हमेशा 1.5-1.5, 2-2 घंटा बतियात रहे, जानते हैं? तो ई लड़कवा वैसे होई गवा हा, समझबे नाहीं करते हैं यार गुरुजी। अरे यार, तुम कौन से जमाने में जी रहे हो यार? तुम यार पागल कर दोगे मेरे को यार, तुम समझते नहीं हो। 5 साल से दुबई में बैठे हो यार, इधर लड़का पैदा हो रहा है साला, कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे यार मास्टर साहब, अब छोड़ो ये सारी बातें, आप बनाओ मेरा जन्म प्रमाण पत्र बिचवा को, तुम छोड़ो झंझट, इन सब चीज़ों से आपको मतलब नहीं है, तुम अपना हमारा काम कर दो बस, हम बस जानित नाहीं कुछ। अच्छा ये बताओ बेटवा, ये तुम दुबई में रह के घर में मैनेज कैसा कर लेते हो? घर का कमवा कौन करता है आपका? कैसा मैनेज कर लेते हो? 5-5 साल आप आते नहीं हो और घर में यहाँ पे सब परिवार अकेला रहता है, तो कैसा मैनेज हो जाता है? कैसा एडजस्ट कर लेते हो? सब काम कैसा कंप्लीट हो जाता है? ऐसा है ना गुरुजी, हमरे गाँव में जौन पड़ोसी हैं हमार, का कहत हैं उनका, बनवारी काका, बहुत नेक आदमी है, बहुत जान ले एकदम बहुत सहायता करत है। एक फोन कइ देती ना, घरे पहुँच जात हैं बेचारू। इहे जान ले, कौनो भी काम रहत हमार उनहिन करत हैं, बहुत सहायता कइ देत हैं। एकदम जान ला कि बैठे बैठे कमवा हमार होइ जात है। कौनो भी कुछ लावे के होए, करे के होए, एक फोन जात ना, फटाक से पहुँच जात हैं। अच्छा, अब समझ में आया भैया तुम्हारे घर एक प्रोग्राम। चलो, बहुत अच्छी बात है भैया, बनवारी काका तोहार बहुत बढ़िया काम करत हैं। तो एक काम कर दीजिएगा मेरा, महापुरुष बनवारी काका से हमको भी मुलाकात करवा देना एक बार। गुरुजी, पहले हमार काम करें, ओकरे बाद बनवारी काका तनके मायूस मिलवाइ देब हम, टेंशन जिन लेहा, ठीक बा? अरे यार, तुम जाओ फटाफट अपना नाम लिखवा के चले जाओ, मैं करवा दूंगा तुम्हारा काम। परेशान करके रख दिए हो यार तुम। जा वहीं बहरवा रिसेप्शन हो, नमवा आपन बेटौना, माई, दादा, सबके जौन बा लिखाई देहा। 2 दिन बाद आइ के लइके जाए आपन प्रमाण पत्र, 500 रुपया देहे जाया, ठीक बा?